जिंदगनिया ए सैया, पलंगा पे बीती, जिंदगनिया ए सैया, पलंगे पे बीती। अरे तीन तीन देवरनिया, ओ तीन तीन देवरनिया क जीजी बाटिन जेठनिया। जिंदगनिया जीजी के हुज्जत मा बीती, जिंदगनिया जीजी के हुज्जत मा बीती। काहे रे, अइसन काहे बोलत है? अपने देवरानिन का लइका हम केतना ख्वाब देखे रहन है कि हमरे देवरानिन काम काज करिहैं, खाब बनाए के हम्मे खियइहैं, हम पलंगे पर बैठी रहब सारा दिन, आ देवरानिन के गेद गेदहरन का खेलइबा खाली, बस कुछ काम ना करबा। आ तू अइसन कहत हू? काहे नाराज हुआ तू जीजी? ललका जीजी तो ऐसा है, बस मजाक करत रही ना। अरे हे तीनों महारानी, तहरन का कब से हम नौटंकी देखी थी। हाँ? छटकी का आज पहिला रसोई है। बतायु का? बतायु कि का बनावे का है, कुछ मीठा बनाए डारे? अरे माँ, हम सोचन कि तुही बताइबू। रुक जा अम्मा, 1 मिनट, हम छोटकी का बुलाई थी। अरे वाह छटकी, हमार छटकी देवरनिया, आ जा बहिनी, आ जा। हाँ बड़की जीजी, हम आई गएन। बताओ का करे बलायु है? का करे बलायन है? आज तहार पहिला रसोई बाटे, तू अपने हाथ से बनाए के मीठा खियाओ कुछ पूरे घर भरे के यहाँ, और खाना पसंद आएगा तो तुमका नियग मिली, नियग। अरे वाह जीजी, हमें नियग तो बहुत प्यारा लागत है, बहुत चाहतू है हम नियग के, तो हम बनाइब, जौन कुछ कहबू तवन बनाइब। खाना पानी में हम तिनको कच्ची नाई ही। तब बताओ जीजी, का करे के पड़ी, हमें का बनावे के है? ये नहीं अम्मा घर के बड़ी हिन, ये नहीं बताई हैं कि का बनावे के है। हम का बताई, हम का बताई रे मटकी, घर के रीति रिवाज तय भूले जाती है, हाँ? जवन तोहरे तीनों जनी बनाए रहा पहली बेर, उहे बनवाओ यहू से। ए दुलहिन, पहले हम आन तो हम बनाए ना, ओकरे बाद ललका बनाई, ओकरे बाद दखिनहा बनाई। जाओ, जाओ ना। तीनों जनी हमरे पूरन पोली बनाए रहन, त जाओ, उहे बनाए डारो पूरन पोली। ठीक बाटे जीजी, हम जाई थी। अब 1 घंटा में, 1 घंटा के अंदर में रसोइया तैयार कर दियब। अब हाँ मटकी, एका त ध्यान रखे कि हम माला मंतर लेहे है, भगत मनई है, तनको भर छुआछूत तो बर्दाश्त ना करबा। एका कुल तहरे तीनों जनी अच्छी तरीका से जानत हो, अब ओहू का समझाए दियो, नहीं हमारे दिमाग खराब हो जाई। एका तो बहिनी लड़के अपने अपने मन का करत है, तब देहा बरी जात ही देहा। जवन लड़की हम पसंद किहे रहन, ओसे बियाह नाही किहिस दहिजरी के पुतवा, अपने मन पसंद बियाह किहिसी, अपने मन पसंद। अरे अम्मा, नाराज काहे हुआ तू? हमरा तीनों जनी से ऐसा खफा रहत रहे है, अब जाए के खुश रहे लागू है। हमें लागत है कि अम्मा के लाग बाटे भूख, अब पूरन पोली बनावे में कितनी टाइम लागत है। ये करता काम ही नहीं है दुलहिनिया देवरनिया, हमार अब्बा बनाए के उरी यही के धई दी। अत्ता कहे बोलते नहीं गूंगी बनी है रे मटकी, फरचई का ध्यान रखे रहो, नहीं जा कहूँ छुआछूत भय ना, देवता हमरे रिसियाने, और जा कहूँ हमार तबीयत खराब है, तो तहार ये 12 मंडा फोरब हम। हाँ? अरे अम्मा, हमरे ऊपर काहे नाराज होते? हमार काहे 12 मंडा फोरब अम्मा? बनाई छोटकी देवरनिया तो हमरे ऊपर काहे नाराज हुआ तू? तुहू सब है गच्चे रहती रहो, कैलो भैया एक से सदिया कैलो भैया। का रे हे ललकी दखिनाही, बनाए त वाह वाह छोटकी का, आ बिगड़े त मूड़ फूटे हमार। बताओ ले बहिनी, चली देखी का होत बाटे भीतरा। अरे वाह, यही मिल गए, यही मिल गए, कहूँ हमें हेरे नहीं जाए के पड़ा। आओ, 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 कल्ले, कल्ले हम तुमका पकड़ ली। ए, पकड़ ले हम। तुहरन का लई जाई कि पुअरन का लई जाई? अब की तो बुढ़िया हमरे कहे पुअरन पोली, तो पुअरन का लई जाई थी। आज तो बूढ़ा से हम हचकौआ नियग लियाबे करब। का लियाब? सोने का, ना, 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 सोने का ना, हीरा जड़ा कंगन लियाब, हीरा जड़ा। हाँ। अरे वाह काकी, आ काकी, आ काकी, हमार मुर्गा कहाँ ले जाती? आ काकी, हमार मुर्गा छोड़ दिया। अरे बाप रे बाप, हमार मुर्गा काकी लेके गई। मुर्गा बिना मुर्गिया नहीं रहत, मुर्गिया बिना मुर्गा नहीं रहत। अब हम कहत हो। हाँ रे कलुआ, तोरे मम्मी कब्बे नाई से परेशान ही। तोरे चाची ना आज बनावत ही पूरन पोली, त उहे खाए खातिर, तुहू का बहुत पसंद बाटे ना, हमरे कुल्हिन घरे भरे न का पसंद है पूरन पोली। अरे मम्मी, काकी हमरे पोलन का ले आइन त पोलन के बिना नाहीं रहती ना, त उहे काकी के लगा हम आने कि हमरे पोलन का दे दिया। तोरन दोनों जने रहिहैं, साथे खेलिहैं, त इन्हें देले आहन ही। अरे मोरी मैया, ई का कहते कलुआ? ये ललका जीजी, कुछ समझ में आवत है जीजी? कहूँ ई पगलिया के मेहररुआ कुछ और तो नाहीं समझ लीस? अरे वाह हमरे जिठानी लोग, तोहरे लोग का अंदाजा है गा कि हम रसोइया तैयार कर दिहन। आ जीजी, हम्मे नियग में है ना, कड़ा चाही कड़ा, भरत कड़ा सोने का हीरा जड़ित। आई त का बना डारे है रे छुटकी? अही रे मोरी मैया, ई एकदम बकलोला मेहरारू बाटी का? छटकी किहिस बंटा ढार, किहिस बंटा ढार दादा। बूढ़ा मंतर माला लिहे ही, कंठी पहिरे बाटी। अयन कई लीला देखो न्यारी न्यारी। अरे ता जीजी, एमा हमार कवन गलती? जवन कहे तवन बनाए, पोलन का ले आन, तोरन का छोड़ दिहन। अरे जीजी, पोलन का पकड़ के ले गया चिकौआ के लगा ना, आ कटवाए के ले आन। आ यहाँ दे बनाए छौंक के तैयार के ना बढ़िया मस्त। बस अब चट्टा पूड़ी बनाए देत है। पोलन अब पूड़ी हो जाई है। हाँ? हे मम्मी, हमार मुर्गा पुअरान, हमार मुर्गा तुअरान, हम्मे चाही। अरे बाबू, रो ना, रो ना, मिली, मिली, जरूर मिली, लेकिन थरिया मा मिली है परुस के। अरे हे बकलोला मेहररुआ, पोलन पोरी, दाल भरी पूड़ी, आ खीर कही रहा बूढ़ा। दाल भरी पूड़ी का कहत ही पोलन पूरी, जाओ मोरी मैया, ऐसन तू बकलोला भैंस उठा बाटी हो। अरे तो हम ई कुल मेरवा नाई सुने रहन कि दाल भरी कहिया पोलन पूड़ी कहती ने, खीर बनावे का है।